बहिनी, कहाँ हयू बच्ची? आइत है अम्मा, आइत है। काव करत हो बहिनी, सब छोड़ छाड़ के चली आउत हो, बहुत अर्जेंट काम रहा। हाँ भइया बहिनी लोग, सावन महिया हमरे मोटका बहिनी आए बाटी, तो सावन महिया उन्हें कुल शौक सिंगार देइत है, सामान देइत है, साड़ी वाड़ी, तो पतोहियो हमार नाई बा, तो सोचित है कि लाओ दे दी। तो का जनी का करत ही बच्ची हमारी, नाई कहती कि लाओ काम धंधा छोड़ छाड़ के चली जाई, हमार महतरिया बलावती बा। मोटका, ए हमार बच्चा, काव करत ही? जल्दी से चली आओ बच्चा, कुल काम धंधा छोड़ छाड़ के अपने दुनो देवरनियो कहिया लेहे आओ। का भय अम्मा, काव बलावत ही? मोटका बच्ची, काम रहा वही मारे बलाइत हई। तहार दुनो देवरनिया का करत ही? उन्हनो दुनो मिली का बलाई लियो। आवत ही अम्मा, उन्हो दुनो जनी आवत ही। कौन काम बा इतना अर्जेंट की बलावत ही तीनों जनी कहिया? आवे दियो, अपने दुनो देवरनियो कहिया आवे दियो। भौजइया तो तोहर नाई बा बच्ची घरा? नाही अम्मा, भौजी तो घरे नाई है, कौनो काम से बहिरे गए है। कौनो काम रहा भौजी के का? ओकर कौन काम बा? ओकर काम नाई बा, उ नाई बा घरा तबे अच्छा बा बच्ची। बलाओ अपने दुनो देवरनियन का जल्दी से। ए ललका दखिनहा, चली आओ यहरिया जल्दी से, अम्मा बलावत ही। का भा बड़की जिज्जी? हमरे अम्मा बलावत ही सबका, कौनो काम है हमरे सब जनी के अम्मा के। अरे ये ललका जिज्जी, कहूँ इनके कौनो काम तो नहीं अपने सबका बा, कौनो काम तो नहीं करवावे वाली ही? इनके धनवा नवा बैठा बा कि नहीं? नहीं अपने सबसे कहे कि जाओ बच्ची लोग सुबेरा धनवा हमार बैठवाए लियो। आई भगवान जाने दखिनहा, का करे अपने सबका बलाई ही, कौन काम बा अपने सबका? अपने सब जनी वहीं रहा जाए तो वहू जरा मरा जाए, चार रोज खरती घूमे टहरा आवा गई, यहू जरे मरा जाए। जगर अपने सबका कौनो काम धंधा करिहे ही, तो कौनो बहाना कइ के अपने सब सुबेरे हियाँ से खसक दीन जाए, है नहीं तो। अरे सही कहत ही ललका जिज्जी, अगर ऐसन कौनो बात होए ही, तो अपने सब सुबेरे 9 2 11 होइ जाओ जाए, है नहीं तो। का भा दखिनहा, कौनो बात है का? अरे नाही अम्मा, कौनो ऐसन बात ही नाई बा। यह हमार देवरनिया कहती बा, कौन इस काम अम्मा के बाय कि अपने सबका इतना अर्जेंट महिया बोलाई हैं? अरे हमार बच्चा लोग, तोहरे सब जनी डराओ ना, तोहरे सबका कौनो कामे खरती नाई बलान है लढ़िया ढकेले खरती। जैसे हमार मोटका बिटिया हुए, वैसे तोहरो दुनो जनी हमार बिटिया हो। जैसे अपने मोटका कहिया देखित है एक्कै आँखी, वैसे तोहरो सबका देखित है हमार बच्चा। तब्बे तो हमार अम्मा वतनी दूर से भागी दौड़ी हियाँ चली आइत है, दुई अखी करतू तब थोड़ो आइत। हर दइये सावन महिया तोरे सबका बलाइत है बच्ची, जौन जुरत आटत रहा तौन दियत लियत रहन तोरे सब जनी कहिया। तो यही मारे अबकियो बलायन है, अबकियो कुल पहले में से लाए लाए खरीद के धरे बाटेन, तुहे बलायन है कि लाओ अपने तीनों बच्चा लोग कहिया दे देई सर सामान हम कुल। अच्छा, ललका जिज्जी अम्मा कुछ दिए लिए खरती अपने सब जनी कहिया बोलाई हैं, अपने सब तो कुछ अलगे सोच लेहे रहन। दखिनहा अब ना खुसुर फुसुर करो, नाई काव सोचिहैं अम्मा। अरे दादा रे दादा, हमरे ना रहे पहियर माई धियो पंचायत बैठाए हैं। लाओ यहीं दूरिये से सुनी देखी कौन पंचायत बैठाए हैं। लियो हमार मोटका बच्चा, सावन के हरी हरी साड़ी और चुड़िया सिंगार के सामान और पावजेब देत हई। यह पहिर के बिहान जायो हमार बच्चा झलुआ झूले। देखा हमरे बूढ़ा टूढ़ा कहीं आई। कल्हिये हम अपने बूढ़ा से कहन, "अम्मा हो, सावन लाग गए बाटे, हरी हरी एक ठो साड़ी ले देतू, चुड़िया ले देतू, पहिरतन हम बिहान।" तो बूढ़ा टूढ़ा हमरे कहत ही, "कहाँ हमरे पैसा कौड़ी धरा बा, जौन तुहे सावन महिया चुड़िया तरकी ले दी? हमरे पैसा वैसा नहीं बा।" अपने बिटिया खरती, मोटका खरती, खरीदे खरती, इनके आए के पैसा बुढ़ंचो के। का करे कुल चीज दियत हू अम्मा? हर सलिए तो हमें दियत हू, अबकी सलिए नवे दियत हू, हमरे कौनो चीज के कमी नाई बाटे। झूठे तू परेशान हुए लागत हू अम्मा। बढ़िया बा हमार बच्चा, भोलेनाथ बनाए रहे, तोहरे सब कुछ भरा रहे, कौनो चीज के दुख तकलीफ ना रहे। लेकिन हमार बिटिया हुआ, हम तोहार महतारी होई बच्चा, तो हमरो तो फर्ज होत है कुछ दिए लिए खरती। सौनवा महिया हमरो तो जियरा खुरचत है कि अपने बिटियावा कहिया दे देई कुछ। नाई लिए तो रिसियाए जाबू अम्मा, तो लाओ ले लेइत है, लाओ। अरे हमार ललका जिज्जी, अब्बा हमरा सबका हरी हरी साड़ी मिले, हरी हरी चुड़िया मिले, सिंगार का सामान मिले। अरे ललका जिज्जी, चांदी का पावजेब मिले, अब तो हमरे खुशी का ठिकाने नहीं है। हाँ ललका जिज्जी, खाली झोरा लइके आवा जात है, भर के झोरा लइके जावा जात है। बड़की जिज्जी के नैहरे अपने सबका बहुत इज्जत सामान मिलत है, बहुत सामान मिलत है दखिनहा। लियो ललका बच्ची, ई तोहार हुए, जैसे हमरे मोटका बच्ची के बा वैसे तोहरो बा, एकदम सेम सेम बा, तनिको अलग नाई बा हमार बच्चा। देखी तो, जैसे बड़की जिज्जी के बा वैसे तोहरो बा ललका जिज्जी, पावजेबवा। हाँ, एकदम तो वैसे बा। अरे दादा रे दादा, हमरे खुशी के तो ठिकाने नहीं बाबा, हमहू कहिया मिले। अरे बूढ़ा, जल्दी से हमरो निकाल दे, देखी तो कैसे बा हमार। कैसे लाग समनवा बच्चा लोग? देखा सड़िया उड़िया नीक बाटे, पावजेबक डिजनिया उजनिया कैसे लागत बा? बढ़िया बा हमार बच्चा? कुल ठीक है अम्मा। चलो हमार बच्चा, हम बहुत खुश हन, बहुत गदगद होइ गएन। तोहरे सबका हमार समनवा लावा पसंद आइगे, तोहरे सब जनी खुश हउ तो हमहू खुश हन। तो ठीक है हमार बच्चा, बिहान यह सब जनी पहिन ओढ़ि लियो, यह पहिर पहिर हरी हरी साड़ी पावजेब सब जनी, तो जाए झलुआ झूले सब जनी सथवे। ठीक है अम्मा। मने देखो ले हाल, कुल सामान बूढ़ा उठाए उठाए अपने बिटियन कहिया केस दियत लेती हैं। हम कहन मने बूढ़ा लइ आओ एक ठो साड़ी हम्मे खरती, हउआ के हम्मे धई दी, कहीं पैसा कौड़ी नाहीं धरा बा, कहाँ से लाके दे देई? और अपने बिटियवन खरती लावे खरती देखो ई पायल पाउजी अब कुल चीज सर सामान हियन तियन लाए लाए केतना सामान अपने बिटियन कहिया दियत बाटी। हम कहन तेनके सरहो सुन होई गए, पैसवे नाहीं रहा। देखो ले हाल दादा रे दादा, अपने बिटिया वक्त दियबई करत ही, जवन दियत ही तवन, ओकरे दूनो देवरनियन कहिया कुल सामानवा उठाए उठाए दे दियत ही। मर्द हमार कमाए कमाए बहिरे मरत है, घर मा घर से बहिरे तक हम सारा काम करी, गोरू बछरू देखी, इन्हें सका सैती माजी बनई खवाई, बूढ़ो के सेवा करी, इनके सब जनी आवे के एक महीना टिक जाए, इनहू सके खातिर भाव करी, और एक बित्ता बूढ़ा हमें खरती नाई लाई। केतना सामान अपने बिटिया को लाए लाए दीत है, तो लाओ एक ठो धोतिया अपनी पतोहिया खरती लेके चली। ठीक बा बूढ़ा, लाए लाए अपने बिटियन कहिया दियो, जहिया तू टुपुक जाबो ई, तहिया तोरे बिटियन कहिया पूछब नाई हम। अच्छा अम्मा, ई तो ठीक है, ई बताओ भौजियो खरती सामान वामान कुछ लाई हो दिए खरती कि नाही? पतोहे खरती का लेके आई हैं? पतोह उनके थोड़ा होई हम, जौन कुछ बा तौन उनके बिटिया बाय, पतोह उनके नाई बाय। अरे मोटका बच्चा, ऐसे थोड़ो हो सकत है कि पतोहिया खरती अपने न लेके आई। दुई न चार, हमरे एक्के पतोह बाय, जैसे तोरे सबका खरती कुल लाए लाए धरे बाटेन, वैसे वहू खरती लाए के कुल सामानवा धरे बाटेन। एक दिन हमसे कहत रही कि हे अम्मा, सावन लाग बा, हमें हरी हरी साड़ी लाए दो, चुड़िया लाए दो, हई लाए दो, हऊ लाए दो। हम कहन पैसा वैसा नाई बा, कहाँ से लेके आई? तो लाए के सामानवा धरे बाटेन बच्चा, वहू कहिया देबे हम। अरे दादा रे दादा, अपने बुढ़िया टुढ़िया के बारे में ही हम केतना गलत सोच लिहन। हमरो खरती कुल लाई के धरे बाय, लेकिन बुढ़ंची का बतावे के नाई रहा कि बच्चा तोहरो खरती लाई के हम धरे बाटेन। वहू खरती कुल सामानवा लाके धरे हन बच्चा, वहू कहिया कुल देब। तोरे सब का कहत हो का सरप्राइज कहत हो, तो का सरप्राइज दिए खरती धरे बाटेन हम। ओकरे सामानवा तोहरे सबका एकरे मारे नाई दिहन। घर के पतोह हुआ, पता नाई नीक लागे कि ना नीक लागे। कहाँ हमार अम्मा देखा कुल अपने बिटियन कहिया पूरा धना लुटाए जाती। यही मारा ओकरे सामानवा तोहरे सबका नाई दिहन हमार बच्चा, वहू कहिया हम दिए कुल सरप्राइज देबो का अपने पतोहिया का। और ई में न सोचो हमार बच्चा कि बिटियन कहिया मानित मोहाइत, अपने पतोहिया कहिया नाई मानित मोहाइत। अरे हम बिटिया पतोह एक समान देखी थे हमार बच्चा, ले जाए के तोरे सब जनी अब आपन सामानवा धइ लियो, वसे न बतायो कि अम्मा हमारे तरह सामान दिही हैं। अम्मा हो, जब तोहार मन कहे तब तू भौजी कहिया दियो, लेकिन कभो दुई मेर ना किहू अम्मा। जौन सामान हम्मे खरती लेके आयु, वह सामान भौजियो खरती वही मेर लेके आयु, दुई मेर सामान कभो ना लायु। अम्मा हो, हम बिटिया होई तोहार, हम्मे आई अवाई के बाय हमार, जब दुखे बराम सुनब तब आए के पहुँचब। और भौजी बाटी तोरे साथे चौबीसों घंटा रही हैं, तो एक गिलास पानी देहे अम्मा, तो भौजिन तोहे देहे, तोरेन कामे आई हैं अम्मा। का करी हमार बच्चा, यह जबनिया का तनका तेज बाटी, अपने पतोहिया का जौने पाए थे जौने बोल दिए थे गुस्सा महिया, लेकिन बदिया महिया सोची थे कि दुई न चार हमार पतोहिया हुआ, यक्के पतोह बाय हमरे। देखो ई हमरे आगे पीछे हरदम खड़ी रहत है, जैसे एक दाई गोहराई थे जुटे चाय भे पानी भे खाना भे लेके आवत है, हमार गोड़ो मूड़ दबाए दियत है, हमार सेवा करत है हमार बच्चा, हमार पतोहिया बहुत ध्यान हमार दियत है, लेकिन का करी अपन गुस्सा नाई संभाल पाई, बोल दिए थे कब्बो कब्बो। बहुत अच्छा करत हू अम्मा कि बिटिया पतोह तो एक समान देखत हू, और एक जनी हमरे बूढ़ा टूढ़ा बाटी, उन्हें खाली अपन बिटिया देखात है और नाती, और ई पतोह कब्बो नहीं देखात। रकत के आस रवाए हमरे सबका धई देत ही अम्मा। अम्मा हो, जैसे अपने बिटिया कहिया मानत मोहात हू, वैसे अपने पतोहियो कहिया मानो मोहो। वो तो केहू के बिटिया हुए और पतोह बन के तोहरे घर में आए बाटी अम्मा। हाँ हमार बच्चा, वैसे मानित मोहाइत है जैसे अपने बिटिया के मानित मोहाइत है, लेकिन का करी, पतोह हुए कबो कबो बोल डांट दी थे, कोनो काम धंधा पर रहत है हर बार ना बोली डांटी तो ना करें। आजकल का जमाना जनती न हो कि काम धंधा करे के मन नाई कहत, तो यही मारा तनिका बोल डांट दी थे। और एकर ई नाई मतलब है कि बोली डांटी थे तो अपने पतोहिया के मानित मोहाइत नहीं, अपने पतोहिया का जान से ज्यादा अपने मोहाइत है हम। हाँ हाँ अम्मा, ठीक करत हू, जगह जगह पर बोल डांट दिन करो, समझाए दिन करो, झगड़ा लड़ाई ना करा करो। तोहरो तो हक हुए, पतोह हुए, अपने पतोह न बोलबू डटबू तो केका बोलबू डटबू? बढ़िया करत हू अम्मा, जगह जगह पर बोल देत हू। अरे दादा रे दादा, केतना गलत हम अपने नंदी के बारे में हियाँ सोच लेहे रहेन कि हमरे नंदी रानी अपने अम्मा कहिया खूब सिखावत समझावत हुइहें कि अम्मा हो, भौजी कहिया ना मानो मोहाओ, खूब झगड़ा करा करो, जौन कुछ सर सामान दिए लिए खुद हमरे सबका दियो लियो, भौजी कहिया कुछ ना दियो लियो। लेकिन देखो ई हमरे नंदी अपने अम्मा कहिया केस अच्छी अच्छी बात सिखावत समझावत है कि अम्मा हो, अपने पतोहिया कहिया मानो मोहाओ, तोहार पतोहिए तोहरे कामे आई, हमरे सब नाई कामे आई। जौन कुछ हमरे सबका दियो लियो वैसे भौजी कहिया दियो लियो। हे भगवान, जैसे हमें इतना अच्छी नंदी रानी दिहो, वैसे सबका नंदी रानी दियो। और देखो ई बूढ़ा के बारे में हम कितना गलत सोचत रहन, लेकिन हमरे बूढ़ा हमें बहुत मोहात ही, हमें नाई पता रहा। आज हमें पता चला कि हमार सास रानी हमें कितना मोहात ही। हे भगवान, ऐसे सास सबका दियो। का करी, बूढ़ा हुए बोल देत ही, रिस लाग जात है, लेकिन जब तक जियत ही, जब तक हई, तब तक बरबर बरबर बोलत ही, मर जइहें तो थोरो बोले अइहें। अरे दुआरो बैठी रहत ही, दुआरा मोहरा देखत ही, यह हमरे लिए बहुत बा। बच्चा लोग हो, जाए के सड़िया सब जनी धय उठाए दियो, बिहान नहाए धोए के इहे झलुआ झूले जाए लागे तो पहिर लिहो, और जब तोरे सब जनी के विदाई होए लागे तो चल के बढ़िया बढ़िया साड़ी दुकानी पहिर खरीद लिहो। अरे हमार अम्मा, विदाई उदाई के नाव न लियो, अबहीं हम आयन है, अबहीं तू हमार विदाई के नाव लियत हू। विदैया के नौआ सुन के अम्मा हमार करेजवा धक्क दे होई जात है। हाँ अम्मा, अबहीं हमरे सबके विदाई नाव न लियो, अबहीं हमरे सब नाई जावा चाहित अम्मा। अबहीं विदाई नाव न लियो अम्मा, अबहीं हम एकाध महीना नाई जावा चाहित। विदाई क नौवा सुन के हमार करेजवा धक धक होत है अम्मा, अबहीं हम नाई जावा चाहित। बच्चा, हम तो वैसे बोल दिहन है कि जब जाए के होए तब साड़ी कपड़ा खरीद लिहू, और तू तो ई बतिया सुन के इतना दुख होइ गई हमार बच्चा। जब तोहरे सबका जाए के मन हुए तब जायू, जितना दिन रहे के मन हुए उतना दिन तोहरे सब जनी रहो। लाले लाले ओठवा से चुए लाला लरिया हो कि मोटका रोवे नाय, अपने सोनी के बिदैया हो कि मोटका रोवे नाय। हो अपनी सोनी के बिदैया मोटका जिज्जी रोवे ना। लागे वाली बतिया जिनी बोल्यो हमरी सासू कि हमरी मम्मी रोइहै नाय, बैठी पापा की महलिया हमरी मम्मी रोइहै नाय। हो कि मम्मी रोइहै नाय, बैठी पापा की महलिया हो कि मम्मी रोइहै ना। लागे वाली बोलिया जिनी बोलिया हमरी जेठनी कि हमरी भौजी रोइहै नाय, बैठी भैया की महलिया हो कि भौजी रोइहै नाय। हो कि भौजी रोइहै नाय, बैठी भैया की महलिया हो कि भौजी रोइहै ना। लागे वाली बोलिया जिनी बोलिया हमरी ननदी कि हमरी दीदी रोइहै नाय, बैठी जीजा की महलिया हो कि दीदी रोइहै नाय। हो कि दीदी रोइहै नाय, बैठी जीजा की महलिया हो कि दीदी रोइहै नाय। लाले लाले ओठवा से चुए लाला लरिया हो कि मोटका रोवे नाय, हो सोनी के अपनी बिदैया हो कि मोटका रोवे नाय। मोटका जिज्जी रोवे ना, हो सोनी के अपनी बिदैया, मोटका जिज्जी रोवे ना। बस करो बच्चा लोग, बस करो, नहीं तोहरे सबका देख के हमार करेजवा निकर जाए। अरे हमार बच्चा लोग, जितना दिन तोहरे सबका मन कहे उतना दिन रहा हमार बच्चा लोग, तोहरे सबका हम नहीं पठइब, जब तोहरे सबका मन कहे तब जाओ हमार बच्चा। अम्मा हो, तो हमार अब इतना जल्दी विदाई के नाव न लिहू। हम एकाध महीना रहे खरती आए हई अम्मा, हमें शांति चाही, शांति। हम बहुत परेशान होइ गए रहन ससुररिया में ही अम्मा, बहुत कचाई गए रहन। यही मारे आएन एकाध महीना रहे अपन जुआन आग करे खरती अम्मा। अब हमें इतना जल्दी ना पठइउ हमरे सबका हमार अम्मा। अरे हमार बच्चा लोग, तोहरे सब जनी न रोओ, जितना तोहरे सबका मन कहे उतना दिन तक हंसी खुशी मना के से रहा हमार बच्चा, हम नहीं पठइब। जब तोहरे सबका मन कहे तब जाइउ हमार बच्चा लोग। ठीक है हमार अम्मा, हमरे सब जनी जाइत ही, आपन सामान धरत उठाइत है, और जौन भौजी खातिर समनवा लइके आए है, उ कुल समनवा भौजियो कहिया धई दियो। भौजियो जौने बिहान नहाए धोए कइहै, पहिने ओढ़े, और भौजियो चले हमरे सबके साथे झलवा झूले अम्मा। ठीक है हमार बच्चा, तोहरे सब जनी जाओ, आपन सामान धरो उठाओ, अब बलाइत है अपने पतोहिया कहिया, अपने पतोहिया कहिया दे ले दीत है। सही कहू, जौने हमार पतोहियो जाए तोहरे सबके साथे झलवा झूले बिहान पहिर के।